बड़की माई, गोड़ धरी था। अरे काव काव मांग्यो? खुश रहो। काव काव मांगेन? ई मांगे करती तै पूजा पाठ करे ले का कोइली पतोहिया? बहुत सही बात कहो भौजी। हाँ मने देखो, जैसे हम पूजवा कइके दादा बहरवा डड़ियान, कहती काव काव मांग्यो। हुआ लियो, यह तो जनतियो नाई, जब जानो ना तो पूजा पाठ करे मंदिर में आइबो ना करो। मने बिना मंगही हम पाई गए, इतनी करिया कलूटी रहन दादा। आ इतना हम माने जाने वाला मरद पायन की पूछो ना। मने दादा वो हमरे अंडर मा रहा था, अंडर मा। अब खुदई देख लो परूप, हमहू करिया, हमरे दुल्हाओ करिया, और दयू हमें देखा कितनी उज्जर बिटिया दी। लागत है खजर ही। अरे अब यह कुल तते मजाकवे, जहाँ कहूँ निकरब, जेही बुजरो लोग मिलिहैं, तेही यह कहली फूटा पर उनके दीदा। जैसे है देखिया कहिया, कहो कोइली देवी, तुहू करिया, तोहरे भताराओ करिया, ते बिटिया कहाँ से गोरहर होई गए हो? ए, रिस लागे जनिस कहन जाओ भगवान से पूछ लियो। अब ही नहीं होई करिया गोरहर तो दयू मनई बनावत है। हाँ, ओकर कौन बात है? तू पूजे पाजू? हाँ? अब ही है तो पहुँचा दा हम कहन, दादा, तनी भर ही पेड़ छाई, खड़ी होकर सुहताई ली तब चली, इत्मीनान से मांगी शंकर भगवान से कुल जौन जौन चाही। का मांगबू? काहे जब हम तुम्हें पूछन तो बड़े जोर चिटकियो, अब अपने दाई हमसे पूछत ही। अरे दादा, तू हमार पूछे तो हम ना तहार पूछी, तू हमार पूछे रहो तब पूछी था, नाई पूछती तो हमहू नाई पूछे। सबसे पहले तो यह मांगा कि का बोले हमार जता वीडियो देखे वाले सब है भाई बहन हैं, दादा माई, सबके आँखी के रोशनी बरकरार रहे, जेके खोलाई हो तेकर रोशनी बढ़े। हम वैसे आए तो नहीं, वकील तो शिवकांत तिवारी भैया के वीडियो देखियो तो हम कहे हम जब तनिक वह हम हिक्का भर के देख लिया। हाँ, हाँ, देख लिया वही है, तुम्हें देख के जुड़ाए हुए वही है। हे भौजी हे, अरे तनिक कोइली देवी से पूछो कि काव मांगबू, बतिया काट दिहो तू। आओ भक भेलरिया फुहरिया बौरहिया काव मांगी, बौरही धतुरहिया के लहैया ना है। हे बड़की माई, ई गुद्दर बहिनी तोहरे कनाम जाए का कहीं? यह लियो, मने हम केहू बगले खड़ियो ना होई। अब मने साथे हमरे आ रहे हो सखी मन से जोराई लियो। अरे दादा, कुछ कहती नाई ही, तू नहीं चिंता रहो, तहार बात कहीं नाई होत है। बतायो नाई हो कोइली पतोहा कि का मांगे। हे बड़की माई, सुनो, पहले तू आपन बताइबू तो हम आपन बताइब। हम तो भाई यह मांगन है कि हमार घर परिवार में मनई अच्छे अच्छे रहा, सबके कमाई में बरकत हुआ, सब है खुशी मन है परिवार में अपने काट लिया। ई कुल का मांगे, आलतू फालतू चीज। हम तो मांगे हैं, जब तू बताई दो तो हमहू बताई था। हेलो सुनो, हाँ हाँ सुनाओ। हम मांगे हैं कि देखो बड़की माई, पहले उठी हमरे बेटउआ भय रहा, करिंगलवा, जौन अपने बाप का परिवार करिया है। और काहे बिटिया तुहे परी ही का? अरे उहे मनिया, उ सकलिया बपो में परा है, वो का? और ये कर देखो भले गोरहरी बा, हम ही परा है सकलिया बिटिया। हाँ तो बड़की माई का बोला, देखो, पहले उठी बेटवा दिहे रहे दयू बाबा, 8 के 9 महीना जब पेटवा में रहा ही, तो हम आए रहे नहीं मंदिरवा में, तब से शंकर भगवान हमें फुराई ना है। हऊ का बोले सिंघाड़े पूरे थनवा पर के जौन शंकर भगवान नाई है, वो शंकर भगवान हमें तनिको नाई फुराते हैं, नहीं फुरात हैं। हो देखो भौजी, जान पर शंकर भगवान दुई हुआ। अरे दादा, शंकर भगवान एक है, उनका मूरत हर जगह अलग अलग है, शिवलिंग। आ कुछ हुआ, हम जितना जानी था उतना कहा। यहाँ का हम फुरान हुआ, नाई फुरान रहे, मन से जौन मांगो तौन दिया करता। एक दाईं ऐसे मोबाइल टूट गया रहा, कहन, "हे शंकर भगवान, हमरे मर्द से कह दो दूसरा खरीद दिया।" तवन दादा खरीदे के बजाय क्या कहा, शंकर भगवान दोनों परानी में झगड़ा हुआ कराई दी। यही मारा हम वह वाले मंदिर में, वह वाले शंकर भगवान के लगे जाबे नहीं करी। अरे दादा, गजब मोट दिमाग ही बहू रही, पतोह लिखी रही दादा। नियन के बूढ़ा ऐसा न झेलती हुई है। तो बताओ, को बता दो, हम बहुत जल्दी में आई जाई। अभी हमरे देखत ही एक जने खेत में खटात है, वहीं बेचारू बूढ़ा बेचारा नहारी वहारी लेके गए हुई हैं। अब हफसल प्यासल फिर अइहे खेते से ती तो अपन हाथों गोड़ दबावा करत, तनिक सेवा पाती, कपड़ा सपड़ा कुल गन्हा और भरा था, धूरी माटी कौन खेत गोड़ा था तो धोवे छांटे कर रहा था दादा। जा बड़की माई, तार नसीबिये नाई नीक रहा, तो कहाँ से तू मरद नीक पाओ? हमरे तो हमार दबावा ना, हम्मा मन का हाथ गोड़ नाई डबोटे परत। लागत है छोटइये पहिया शंकर भगवान से मांगे नाई रही हो, सुतार मरद। बहिनी हो, तुहे मांगे दियत हो तो तू मांगो। हम तो दादा मांगित नाई, खाली कुशल मंगल से सबका राखा इतना कहित। खुट्टुर बहिनी ले आला है, अब्बा जइहे नहु मंगिहे नहु हमरे से मरद मिली। नहीं दादा, तू चुप रहो, तू तनी खड़े खड़े मजाक हमसे कम करो। हमें तोहरे से मरद नहीं चाहिए जौन हाथ गोड़ दबावे, हमें पसंदे नहीं है कुल इतना वीआईपी सेवा लेवत। वीआईपी सेवा? हे बहिनी, 4-5 मिनट ही बीत जाई हो ठाड़े ठाड़े, तो अब हम जात हई ना। अरे दादा, खेतवा से आवे जिनियान का होई होई। अरे तो सुनी लिया, हम का मांगे आ हई ना, तोहरे मन में लाग रही। अब बाद में यह कहबू, कोयली, भुजैती, कलखहिया, कुछ बतइबे न की। हम खूब जानी था, पीठ पीछे यह मेरे बात कही हुआ था, का के हम गोरहर थोड़ो ना कह दिया। आ दादा, हम जौन ना मुँह से निकारी तौनो तू कहत है। हमें खूब पता है, क्यों का हमरे बारे में कहा था, निकारा था मुँह से। हे बाबू, तू सही, अब यही थरिया लिहे खड़ी हो गई बिटिया लइका, अब चलो जल्दी, नहीं तो हमारा मामो बोली हैं, कहिए कि चाहे जे तुम्हें लिया ले जाता, साथे सबके चल देलू। अरे के तुम्हें उड़ाए ले जात है, हाँ? दिन नजर में डरा थी। तो बहिनी हम चली। अरे सुन लिया, तब दाऊ बाबा से हम का मांगे आई अब की, कि जने जब हम पाई तो जाने रहो, कि हे सही में जौन मांगली तौन पावेली। तोहरे कम से कम विश्वासवा तो होइ जाए कि हाँ, सही माई वाले शंकर भगवान कोयली फुरात है। तब कौन बात कहिया हो, बताओ? यह है ना बड़की माई कि का बोला, पहिलौठी बेटवा दिहे रहे दयू बाबा, तब फिर उससे हम आयो जब दर्शन करें का, तब बिटिया मांगे। हमें बिटिया बड़ा शौक रहा, तब हमें बिटिया वो दी। हम कौन, हमें करिया करिंगल ना चाहिए, हाँ, गोरहरे चाही। वैसा हम इतना ताना मारी जाई थे, सुनी थे तनवे ताना कुलवर। बिटिया जहाँ कहूँ बेहत होई के जाए, उहो ताना सुनाए। त मने दयू बाबा हमार सुन लिहिन, उज्जर के दिहिन। अब सोची था रे बड़की माई कि जाए कह दी जोड़ा लगाई दे। अरे दादा, रहे देते, सात से एक बेटवा एक बिटिया मिला है, तो जाते जोड़ा लगवावे। अरे दादा, परिवार तो धन हुआ। कोई देवता शंकर भगवान जुड़ते न सुन लिया, आज के नौवे महीना खिलायो दुई ठो। तो का जोड़ा लेबू? ये दादा, ये काव पढ़े लिखे हैं जब बतिये नहीं बुझती समझती। इनसे बढ़िया तो हम भले नहीं पढ़े लिखे हैं, गंवार है अंगूठा टिया, ज्यादा समझी था। जोड़ा का मतलब नहीं जानी। देखो बड़की माई, अब इतना नहीं समझ पावत ही जोड़ा का मतलब कि अब की या का बेटा या का बिटिया सथवा होई जाए। जाने से ती देखा, बड़का बेटवा यह बिटिया के यहाँ आई जाए, यानी पठई हरदम। और जौन जोड़वे हुई है, वो तानी पठई आई जाए ओकरे घरे हरदम। यह बात है। अरे बहिनी, चला दादा, अब सुन लिहन तहार, अब और बाती बाती ना फंसायो, अब हमें चले दियो, बड़ा काज हुआ था, बड़ा काम हमरे सिरे है। जाओ अच्छा। हटो बहिनी, खुट्टुर जाए, तू जा दादा, उनका दर्शन करा दो, मांग ले जौन मांगत ही। हाँ। अरे दादा, ये बच्चा हमरे इनके नसीब में फरुहवे लिखा रहा। अरे रहे दे बाबू, रहे दे, अब कचाई जाबे। हले ले नहारी कैले। अब का बोले बाबू, तनिक सुहताई लिया करो, एक दुई रोज रुक के गोड़ा करो या भैया, तनिक मनई मजूर लगाई लो, का करबो? का करी, जेरा लाग रहा था रे हम। लाव अच्छा खाई ली। भैया ना इतना मेहनत वहनत करा करो। हाँ बच्चा हमार तुम्हें देखे हमरे दुख हुआ था। दुई लड़के हमार बिजनेस कैलिहिन, इतना बड़ा बिजनेस माइन बनी गईन। तोहरे नसीबी हम बच्चा ही है, फरुहवे लिखा रहा हमार पुतऊ। कह दाई कही हम ही बतिया। मनई मजूर कर लिया कर। करे अम्मा त बौरान है, मने मनई मजूर कर ले तब कैसे परता परी रे? आय? भर्ती लगावे के रहा था हमार। जवन खेते पानी से अनाज अनाज पैदा होत है, वह बेच उल्टे खाद पानी ले आई था, जोताई सोताई दे दी था, तो आमदनी कुछ नहीं होत है रे अम्मा। अब यही पाए जब हम कुल में मजूर रखे लागब तो हम खाए बिना मर जाब। मजूरिये भरे खोई। तहूँ जानत है, इतनी लंबी खेती बाड़ी ना आई है कि मजूर रख रख काम कराई। अच्छा भैया, तो खाए ले हमार पुतऊ है, पनिया पी लियो। चलो तोहरे दुल्हन घर ही पूजा पाठ करे लौटती हुई है। हाँ, खाए ली था। करे अम्मा, ई दलिए भात खाए हमरे लोग के नसीबी में हरिये। का करी बच्चा, अब जौन नसीबी में है खाए लियो। अचरो खटाई नाई रहा कि अक्कली वही भतवा पहिया धई कलैया होई। हम तो कही था अम्मा, कहूँ तो चली तोका बैठाई दी बस मा, और चली जा दोनों भैया लगे, जा टहरिया दोनों पतोहन लगे अपने। हे भैया, हमारे ही जियरा लागत है, हम वहाँ कुल नाई रह पाए। हियाँ फैलहरे घूमी था, टहरी था, चार जनी मिलत ही, रमझल्ला गाय ली था। अउ अन्हरिया दोनों मिला नौकरिया चकरिया होई गहा बड़ा मड़ई। ए बाबू ना जाने, अरे फोन आए रहा रे, तोरे भाई भाई कुल आज आवत हैं, दोनों भाई भाई, तोरे दोनों भौजइये गाँव टहरे। कहा थी कि आज बिजनेस मा छुट्टी मिला है इनके लोग का, बिहानो छुट्टी मिला है, तो कहन दो रोज मौका है, लाओ गाँव टहरी आई। अरे अम्मा, भैया भौजी आवत है रे, तब तो बड़े दिन बाद भैया भौजी लोग का अपने देखा। हाँ बाबू, आवत है, फोनवा करे रहे, चला हुई हैं। हे अम्मा, तब जौन जौन ना हो बताई दे, लई आई। हे बाबू, कुल 500 रुपया घर मा है। अरे हम कहूँ से उधार लिखाए के लई आई, अगले महीने पैसा दे दिया, उधारे लई आई सौदवा। अच्छा बाबू, खाई लो तो चलो घरा, तब बताई, जौन कही तौन लई आओ, का करे का। हाँ, हाँ, ठीक है। देखो पतोहिया मिल गए रही हैं। अम्मा, हले लो प्रसाद खाई लियो। हे तुहू ले लियो, ले लो, निकाल लो अम्मा प्रसादवा। फरुहा फेंक के तुहू ले लियो। अरे ले चलो बच्चा घरा, अब वहीं खाई लेबे, हाथ वाथ नाई धोए है। अरे हाथ गोड़ धोई तब इत्मीनान से बैठी तब खाई प्रसाद। अच्छा चलो तब ठीक है। हे पतोहिया, अरे तोर दोनों जेठानी आवत हियो, दोनों जेठ। हाँ। अरे दादी बहुत खुश भएन, बहुत दिन बाद है अम्मा अपने जेठ जेठानी के देखबे। हाँ तो दोनों बेटउए और दोनों पतोहिया आवत ही बड़वर के। हे हाँ अम्मा, तो पानी वानी पिए कुछ नाई है, और चार रोज से दाल भात खाली खाए जात है, तरकारियो नाई है, और उनके लोग इतना कमाए धमाए वाला बड़ मनई। मने बिजनेस कई के हमरे दोनों जेठ 1-1 लाख रुपया महीना छापत हैं, और हियाँ बिना तरकारी कैसे खाई? अरे तू टेंशन ना लियो, अब्बा हम बेटउआ सौदा मंगाई था। अरे अब्बा हम जात है, लइका आई था जानियो। वकील तो कहत रहे पैसा नाई है शायद, यही मारा दलिया भात खाई जात है। कहे रहो 8 रोज बाद कहूँ जुहाई तब तरकारी आई। अरे उधार बाढ़ी बहुत दे हैं, सब देवे वाला है। हमार दुई दुई भाई इतना पैसा झारत है, कमात है, और चौराहा पहिया के हमें सौदा नाई उधार दी। सब जानत है पैसा वाले घर का हुआ। अब भले हम गरीब है। या बच्चा, यही माई के कोखिया से तीन बेटवे भाई, तवन दुई बेटवे इतना रुपया छापत हैं, इतना आगे बढ़ी गए, मुनीजर होए होए बैठी गए। और यह बच्चा हमरे, इनके नसीब में यह कुल लिखा रहा, खेती बाड़ी, चौवा चांगर, अरुहा फरुहा। अरे अम्मा, तो नसीब आपन आपन और का। हाँ बच्चा चलो। अरे अम्मा, तो इतना हमरे बारे में टेंशन काव लेवे लागत थी रे? दुई दुई भाई हमरे 1-1 लाख रुपया महीना छापत है महीना में, और तो हरदम सोचान रहा ले, पैसा वाले के भाई होई, पैसा वाले के तेस ना जान। हाँ हमारा बच्चा, खाली नाव का पैसा वाले के भाई हो। चलो अच्छा चलो। आओ अम्मा, आज हमार जेठ जेठानी आवत हैं। बहुत खुश हुआ है, मजा आई जाई जब पूरा परिवार इकट्ठा हुआ। हाँ बच्चा, ये तो है ही है। या अम्मा, यह आपन बटुआ झारन है, तो 250 रुपया मिला है रे। तो बच्चा, 500 रुपया अपने लगे धरे है, ओका परा रहा है, देवरते बिरते काम आई। जा बच्चा, उधार लिखा के लइ आओ। काव लाई रे अम्मा? सोची तो 2 किलो मछरी लइ आई, उनके लोग वैसे मछरी अंडा संडा यह कुल खावें। तो बच्चा, 2 किलो में का होई, इतना परिवार जुटी है? तो 2.5 किलो कइ दी। हाँ, 2.5 किलो लइ आयो। हे सुनो हो, तू भात बनाए रहो, रोटी बनाए रहो और मछरिया आई हम बनाई। जानियो, जब हमरे भैया वैया पढ़त रहे तो हम ही मछरी वछरी बनाई, खूब बढ़िया कलहरी, उनके लोग का पसंद आवे हमरे हाथ चटक। ठीक है। अरे हे बाबू झिंगुरा, हे सुन, हे सुन। हाँ अम्मा, का बोल? हे भैया, यह कही था, तनिक बिटियो लगा फोनवा लगाई देते हमरे। अरे दतुली लगा, चली आवत हो, ओकर भाई भौजाई कुल आवत हैं, पैसा वाले, तनिक आवत भेटाई लेत। बहिनिया लगा? हाँ, लगाई दो बच्चा, तोहार बहिनियो आवे भेटाई ले, और परिवार जुटा था तो उहो जुट जाई। ठीक है अम्मा, रुक जा, लगा तोका दी था। ले अम्मा, इसे कनवा लगा, लगा बोल। Hello, hello, hello. एक तो बच्चा ई तोहरे मुँह बैलिया मा काय काय हला हला करता, नेटकौरवा लड़बड़ाए लागत। सुधे सुनात नाई हरियन का, जैसे मनो कुछ बोलत ही बिटियावा। जोरे बोल तनी। हे भैया, हैंडिया फ्री कइ दो तो। ले, कइ दिहन। Hello, hello, hello. बहिनी। हाँ अम्मा, नमस्ते। खुश रहो। और अम्मा, कैसे लगाए है? अरे हमार बच्चा, यह लगाए है कि तोहरे बड़का भाई भौजाई आवत हाँ, दोनों तहार भाईवे, दोनों तहार भौजाइये, कुल आवत ही टहरा है। हाँ, 2 रोज के उनके लोग के बिजनेसवा में छुट्टी है। चलियो ते हमार पुतहु, तुहूँ टहरी जाती हो। तनिक अपने अखिया से जिया था तो पूरा परिवारवा देख ली। अम्मा, काहे ना आ जावे रे? जब भैया भौजाई आवत हम, तो काहे ना आ जावे? हम झिंगुर भैया लगे ही आई थे, छोटके भैया भौजी लगे। सही बात है, उनके लोग से भेंट ना हुआ। अब वैसो झिंगुर भैया हमसे कचाइन गए हुई। इन्हीं दुई परानी लगे आई थे जब आई थे। उनके लोग हुआँ दूर बसा है, वहाँ जाते एक दाईं सोचे के परी। तो यहीं आया था तो यही लगाए काहे ना भेटाई ली। अब हम निकली थे तब ना अम्मा। हाँ, हमारा बच्चा तनिक सौकेरे चल दिहो। अच्छा ठीक है, तो काट। अच्छा बहिनी, काटी था। अम्मा नमस्ते, सुखी रहो। ले रे भैया, फोनवा देख, कटि गया। लाओ, लाओ, कटि गया। अब होइ गयो निश्चिंत, अब जाई हम। हाँ, हाँ, बच्चा जा, होइ गया निश्चिंत। अब बिटियो आवत बा, अच्छा ही रही। हाँ, वो तनिक मिल मिलाई ले। मसालो बढ़िया पीसे रहो, तनिक सरसों वरसों मिला कच्चा मसाला, हाँ? और पैकेटियो को लाई, तो ऊपर से भुरभुराई दिया। ठीक है, ठीक है, तू जा, हम आधा काम करे रहा। हाँ। और सुनो, तनिक करिहइयाँ में पोते वाला उहे लइ आयो तो, जौन करिहइयाँ में पोत लो जब करिहइयाँ पिरात है किरिमिया। कवन क्रीम? अरे करिहइयाँ में पोते वाला क्रीम और कौन? अरे तो यस कहो, मूव लइ आयो। अरे उहे मने कौन हम पढ़े लिखे हई कि जान पाइब ना? तो हमहू तो नाहीं पढ़े लिखे हई, लेकिन हम कैसे जानी? अरे जाओ बच्चा, लइ आओ, जाओ, बहस ना करो। अब कहे बा तो लइ आयो। ठीक है। तब जाई अम्मा, कैली कुल? हाँ, और तनिक जोनी परसदवा तहार खाब तो पियसियो लागी बच्चा। हाँ अम्मा, जानी था, लइ आई पानी। तो लाग पनिया दइ दिहो बच्चा, तब हम खाब नाहीं, अटक अटक जा बुढ़ौती मरी जाई अब। हाँ अम्मा, दिया बा पनिया। अरे हमारे जीजी, देखो बढ़िया से बरवा झारे ना, अच्छे से झराई गए। अरे अच्छे से झराई गए कहा, क्योंकि मने तू दादा केहू से मध्यम है। हीरोइन ऐसा लागेलू, ना ढेर मोट, ना ढेर दूबर, ना ढेर लंबी, ना ढेर नाटी, मीडियम में हयू। हमरे यस डफला यस थोरो ना हयू। ये हमारे जी, मने दादा तू मध्यम हयू, इतनी सुन्नरी, गलकी बिंदिया चार चाँद लगाई दिया तोहरे चेहरा पर। वो तो शीशा तान के हम देखबे की। हेलो दादा, देख भाई नमु। हे लाला की, हम तो कही था नरिया कि चश्मा लगाए लगाए चला जाओ हाइट। अरे जीजी, गौवा का कुल है कहिया, बड़ी पैसा वाली बनत ही, देखावत ही। वैसे 1100-1100 के परस लइके चला जात है, नजर आइ दी है कुल। इहो बतिया सही है। अच्छा देखी, देख हमरे ओठवा मा ललिया बरोबर है मने कि ढेर चटक होइगा है? नाही जीजी, मीडियम मा है, न ढेर चटक है, न ढेर कम है, मने लाल है। और जीजी हमार देख लिया, तोहरो सही है। ओहो, ई मने कितने देर तक सजबू हो? बैठ के घंटा भर से एक बगार मेकअप का सामान छितरा ही, जान पड़ता ऑर्केस्ट्रा वाली हुआ। होई गवा रहा तैयार। तोहने पहिया कलिया कहत रही लड़का कि ये जीजी आ चलो चली फेशियल कराए आई। अब फेशियल वेशियल कराए होई तो जाई मत देख। नाही भौजी, कोनो भैया बेकार नाहीं कहत हा। चलो, काफी देर से तोहरे लोग तैयार होती हुआ, सब इंतजार करत हुई हैं। हम फोन में झूठो बताए दिया ना, राहिम भाई। होई गए देवरू तैयारी, घबराओ ना। अब साड़ी भर दोनों जनी पहिने खाए। इतना वीआईपीओ बनी के ना चलो। हे, अब इनके लोग अपन जब तक तनी मनी और तैयार होती, हाँ, चलो, वो देख ली तो। का हो? अरे यार, बिजनेस में 2 दिन बंदी रखे है तो कम से कम कागज पत्र सही करके चलो। हे हाँ भैया, भुलाए गए, चलो, भले हंसाए गए। अब की आई तो तैयार मिलो। हाँ, हाँ, ठीक है, ना तैयार मिलब तो कहो। हाँ, तो वो है। हे, कहो जीजी, ई काहे कहिन है कि बहुत वीआईपी बन के ना चले हो? जब हमरे लोग का मर्द इतना पैसा वाला है, इतना कमात धमात है, इतना अपन बिजनेस धंधा आगे बढ़ाए ले गए, तो हमरे लोग काहे ना इतना बन ठन के चली कि जे देखते देखते रह जाए? सकलियो सूरत गाँव भर के मेहरारू से नीक है। हमरे लोग से को जनी है वह गाँव। बतिया तो हमहू नाहीं समझन काहे ऐसन कहिन है। हे ललकी, बात समझ में आई गा। जाने, ये हमारा कहे हुई है कि जाने से अगर ढेर बड़ मनई बन के चली हैं, तब गाँव गढ़ी कुछ ना कुछ हमरे लोग से मांग परिहैं रे। और जब नाई दिया जाई ना, तो जानत है गाँव मनई कैसन कहत है, कहला रे दादा जेकरे जतना है ते ततना ऊ है। यह बात है। सही कहू जीजी, हँसी हँसी में कुल मंगिहैं मेहररुए वहाँ का। और का, गाँव गाँव के मेहरारू बड़ी चालू है, जैसे हँसी हँसी मांग लेंगे। बहुत बड़ मनइयो बन के ना चले, मीडियम मा चले। चलो कम से कम दुई रोज तो रहे क मिलबे करी नहीं। हाँ। हे भौजी, होइ गई तैयारी तोहरे लोग का? हाँ, हाँ भैया, होइ गा, होइ गा, होइ गा। फटाक से भाओ, हमरे लोग कुल कागज पत्र सही कइली है। हाँ, हाँ, वो तो है ही। चलो, जानी, अब उठाओ, नाहीं मर्दवे अब्बे दोनों रिसियइहैं, ना तोहरे मरद सोझ है, ना हमरे। अरे, तो सब है दखिनहा थोरो ना हो, वह पाही सोझ मरद। हाँ। अब इन्हें रोटी बनाए लिहन है, भात चढ़ाए है, भतो होइ चुका है। रोटी धैयान कोठरी में लपेट के सूती कपड़ा में नरम है। अब भतो यहाँ से टार ली है। अब तू आवा अपन बनाओ बिसहिनवा। ठीक, ठीक। अम्मा, कुछ पता चला रे भैया, ये कहाँ पहुँचे? बस भैया, अब उनके लोग पहुँचे वाला है, तू फटाक से अपन बनाई ले जौन कहा था। ओकरे बाद बीचे में ये अड़ंगा ना रहे, अभी खानो नाहीं बना है। एका कुल हर के काम ओरवाए रहो, ओकरे बाद उहर पानी धानी देक रही। अरे, इतने रोज बाद आवत है, तनिक लगहूँ उठबो बैठबो कि नाहीं? हाँ अम्मा, और का। हे, झट से लाओ हो, तेल मसाला कुल लगा धई दो तो, और बनाई। ठीक, ठीक। अरे तनी अब गाँव मा पहुँच चुकी हूँ, ई तोहरे लोग हैट चश्मा कुल धइलो पर्स मा। हाँ भैया, उहा हमहू कहे वाला रहन। अरे मने एका निकार निकार धइलो पर्स मा। तो का करे, जब गए रहन मार्केटवा तो खरीदे रहन तोहरे साथवा। मने कौनो मेर का शौक नाई बुतावे देबो। 6-6 हजार के साड़ी निकार निकार बैठी रहन हमरे लोग के अब पहिनब, ओहो नाई पहिने दिहो है। देखो, शुरू में जब हमरे लोग के बियाह गौन भय रहा, तब इतना अमीर नाई रहन कि तोहरे लोग का इतने फैशन से राखी। उ तो हमरे दोनों भाई कारोबार बाढ़ा, बिजनेस बाढ़ा, धंधा बाढ़ा, तब अमीर भयन है। तो इहे गौवाँ वालन का देखइबू कि मजा लिया है कि पहिलवा कौन मेर रही, अब देखो कैसे बनी के आई। हमरे लोग मर्द हुई बहुत दूर तक सोच के कुछ कही था। निकार ले रे ललकी, नाई बदा है फैशन करे। हलो, अब निहाल हुआ सब, निकार लिहा। हलो, अब डबल निहाल होइ जा, हमहू निकाल लिहा। चलो, नाई अब कहबो जौन परसवा टांगी हो बहाई दियो। का करे पर्स कहा बहावे, पर्स टांग के चलो, पर्स तो सबे टांगत है। आहो बड़े भैया लपक आओ। हाँ, हाँ, चलो पिछवे है। भैया प्रणाम, भौजी लोग प्रणाम। दूनौ जीजी गोड़ धरी था, दूनौ जी अठ गोड़ धरी था। सुखी रहो। अम्मा प्रणाम। प्रणाम, प्रणाम, बचवा लोग, सुखी रहो। अरे, ई नंदियो अभी यहाँ आई हो का? हाँ भौजी, ये अम्मा फोन करी थी, तोरे बड़के भैया भौजी सब आवत है, आओ भेटाए ले तो हमहू चल दिया। ठीक है, चलिए, मुलाकात होई। और वहीं लड़के वड़के सब अच्छे हैं? हाँ भौजी लोग सब अच्छे हैं। ए दखिनहिया, पानी वानी पियाओ सबका। कब लग बैठो, बचवा लोग बैठो, बैठो, हमार जीव जुड़ाए गा, हम अपने दोनों बेटवन का बड़े दिन बाद देखे। भैया बैठा जाए। जीजी बैठा सब है। और हो झिंगुर, अरे बहुत तनी सुतारे बना ठाना रहा करो, साफ सफाई से रहा करो दोनों प्राणी। अब भैया साफ सफाई से तो रहता है, ये हमरे मलकिनी नहा धोए पूजा पाठ करे बिना पानी नहीं पीती। बाकी अब जब खेते वेते में काम करे के रहा था तो अब कितना बड़ मनई बन पाई। हाँ बच्चा लोग हरदम वही धुरिये में रहा ना, का करे, वही धुरिये में लोटा ना दिन भर। और खेती बाड़ी का हाल चाल सब बढ़िया है? सब बढ़िया है भैया। चलो घूम टहरी आओ, खेतवा तो देख लियो। हाँ, हाँ, बहुत रोज भा खेत वेत तो टहरे जाबे करब। अब्बे चला जात है। अरे देवरू, हमरे लोग का ना ले चलबो? ले चलब भौजी, ले चलब, ले चलब, मने काहे नहीं, मने अपने भौजैया ना ले जाब। नजराए ना दोनों भौजी लोग, दखिनहा भौजी ज्यादा गोरहर ही। ए हले आओ दतुला ननदियो नजराई जीजी। हाँ। मने बताओ दखिनहा से हमरे लोग का तुलना कइ दी, कहाँ वो हरदम धूरी माटी में लोटे नी और कहाँ हमरे लोग एसी में रही। वह तो। भौजी लोग दखिनहा भौजी बताइ दियो, उहे क्रीमिया लगावा करे, जौन तोहरे लोग लगावत हियो। हाय रे दादा, हमरे पीछे काहे परी हो दतुला ननदियो? हम का करब ई रीम क्रीम लगा जब धुरिया माटी में दिन भर रहा के रहा था। सही बात है। अच्छा, अब चला जाए, आप लोग अब हाथ गोड़ धो और खाना वाना खा। हाँ भैया, हाँ भौजी, चलो आप लोग घर में खाना खात हो, ठंडा जाई। चलो बचवा लोग, हाथ गोड़ धोइ लिया और चलो अपन बढ़िया इत्मीनान से बना है खाओ। हाय पनियो नाई पियो तोहरे लोग। हाँ बचवा लोग, खाइ लिया जाओ, नहीं सिराय लल्लाई जाई। पानी वानी अम्मा हमरे लोग रास्ता में पी लिहे रहा। खानवा चला जात है, बखा लिया जात है। हाँ तो उठा जा जीजी, आओ चलो सब। चलो दतुला ननदियो, आज कान के बरिस पर तोहरे साथे खाए बदा होई। हाँ भौजी। यह कुल होए भैया। अरे हाँ, इतने मेहनत पर तो खेत चमकत है, नाहीं तो भाई खड़ा ना होए पौते। वो पुरसा बरोबर कास लाग रहत, जो इतना गोड़ा निरावा ना करी ना तो घसिए घास रहा है। बड़ा मेहनत परत है भैया। अरे तो खेती बाड़ी मेहनत तो पड़ता है। आओ चलो चली हो, हुआं तक टहरी का आवाज है, जहाँ तक आपन खेत है। चलो चलो भैया लोग, चलो टहराई दी वहूँ तक का करे खाए। अरे हाँ, अपने खेत होए। हाँ, अब आ है तो टहर ली। अरे भौजी लोग, तोहरे लोग ना चलबो वहाँ तक? नहीं भैया, जाओ तोहरे लोग वहाँ तक टहरो, वहाँ तक जाब तो थक जा। हमरो ना हिम्मत है देवरू, तू जाओ उनके लोग का टहराई दो। ठीक है, तो भौजी लोग यहीं आराम से बैठो, तब तक हमरे लोग लौट के आई था। हाँ जाओ। आइगन, आइगन भैया, आइगन, बोलावत हैं सब जने हम। ओहो जीजी, ई जहाँ तक नजर दौड़ाओ, वहाँ तक कुल अपने हुआ। हम तो बाबू अपने खेते तक आए तो हमार लालच बढ़ी। अब हम ना अकेल खेती करे दियब झिंगुर का दखिनहा। तहार का राय है? मने हुआँ सहरवा में खरीद खरीद खावा जात है, तो हुआ हिम्मत तो कहो झिंगुर देवरुस। बिल्कुल कहब। का मने कोनो डर परी है का? हमार ना हिस्सा है? ललिचिया तो हमरो पसरी है। मने बताओ, अकेल जोतत खात हैं, दुई मनई में केतना खर्चा लाग जात होई। आ जाओ जिज्जी, कुल बेच बेच खेतिया के पैसा से बैंक बैलेंस करत हैं, जमा होत होई। हम तो कहित है, अब्बे आवे मर्दवन से अपने कहो, हमरे तो मनबे नाहीं करिहैं। अरे तो कहे में का जात है, कहे काहे ना मनबे नाहीं करिहैं? अपना ऐसे जान के रह गई कि मनबे नाहीं करिहैं, पहले कहो तो। अरे तो कहे कही जाई, काहे नहीं कही जाई, मने बताओ। आज इतनन दिनन से जोत के मुजक कहाँ, हमरे लोग बाहरे रही थे दादा, हमरे लोग के खेती बाड़ी लेके मालिक बना है। अरे चुप रहो जीजी, चुप रहो, चुप रहो, आवत हैं सब। इन्हें झुंगुर का तो पहले घरे पठाई दो। हाँ, कबाब मा हड्डी, इन्हें पठाई के तब, वह तो। थक गन हो, हमहू थक गन। भैया, हमरे लोग का तो आदत परा है, हम तो नाहीं थकन। अरे, हमार रोज का काम हुआ है। हे देवरू, तनिक अब तू जाओ घर की ओर। और हमरे लोग थोड़े देर अबहीं सूतब। उन्हों लोग देखो थक गए, हमरे लोग तब से खड़े खड़े वैसे बीत के बैठन नाहीं। जाओ अपन चौवा चांगर देखो संभारो, हमरे लोग के नाते अपन काम ना छोड़ो, काज हो जाई तहार। अच्छा भौजी, ठीक। हाँ, जाओ अपन सौके नादा पानी भिड़ाओ भैंसी। गाय भैंस राखे हैं, हमरे लोग रही थे हुआँ, और तौन घियो नाहीं ये लइका होता। हाँ, खरीद खरीद मोल घियो खावा जात है। अरे तो दयू पैसा दिए हैं तो खावा जात है, अब उनके नाई कुछ है तो अपन वह दूध दूध बेच के तर तरकारी के इंतजाम करत हैं। अच्छा सुनत हो, ए सुनो, अब की रे आ हो 2 दिन का छुट्टी लेकर, यही बीचे मा खेत फाइनल कर लो। हम समझन नाई कुछ। अरे तू ऐसा नाहीं समझबो, यह कही थे कि अब की भाई बाँट बिकना कर लो, खेत तो अपने नाव कराई लो, जानो, अपन ले लो आधा सब। अरे जाए दियो, कहाँ केतना है, जिए खाए दियो। नाही भैया, भौजी कहब कौनो गलत नाही है। अबहीं अम्मा जिए थी, अम्मा के जीते बाँट बखरा कर लियो, ना कल का अम्मा मर जाई, तब जब आवा जाई बाँट बखरा करे, तो गाँव भर कहिया लाखों मा खेलत हो, 1 लाख रुपया महीना छापत हो। अरे तनी गरीबो भाई बक जिए दियो। अरे ये 5 बीघा खेत है, का ही परेशान हो? मरे के बाद ना तू लइ जाबो खेतवा पिठिया पे लाद के, ना हम लइ जाब, सब कुछ यहीं रही। छोट भाई हो वही के दइ दिया जाई, जानो ई दान पुण्य होई गए। पैसा वाला है हमरे सब, न जनी केकरे पुण्य प्रताप से नोट छापा जात है, लाखों रुपया महीना में खेलत है। तोहरे लोग बढ़िया बढ़िया पहिनत हू, बढ़िया बढ़िया खात हू, असमन जानो इतना दान कइ दियो। हम तो भैया लेब अपन हिस्सा, हम नाई मानब, हिस्सा तो हिस्सा। हमरे दुई परानी ले ले, तोहरे दुई परानी दे दो ना। अरे हम तो नाई देबे। तो ठीक है, बोलाए लाई तो पटवारी दीवान का, अब अपन कराए लेत है ना, का करे का। और का बौरा ना मानो, जाने जमीन जायदाद पुरखा पुरखा काहे छोड़े? वो तो जीजी अगर हमरे लोग खेते तक ना आए तो बौरहवे मर्दवे ऐसे घूम के खाली रह जाता। हाँ, यही मारा गाँव में टहरे आवे चाहिए। अब देख गाँव में टहरे आवा गए तो लालच पसरा कि इतना इतना राजपाट लेके राजा बना है दोनों परानी। और का जीजी ना आवा जाना दिमाग में आवत। चलो अब चला जा घरे। तो जाओ चलो, अब दीवान पटवारी सबका लेके आई था। किया है? यहीं हमरे लोग बैठी थे, घरे जाबे नहीं करो। और हरियन से लेके सबका तो सथवा चला जा। हाँ, और यह जून अगर जतो दक्षिणा खाना बनाई है, क्यों जने नहीं खावा जाए। मने तोहरे लोग इतना नहीं सोचा था, दोनों भाई दिमाग में नहीं घुस रहा था। मने अकेला राज रानी दोनों परानी घर द्वार खेते बारी बना है, और हमरे लोग का का हुआ, वो अपने कमाई के पावा जात है। हाँ, उनके दुई परानी तो माई दादा में लाभ उठावा था, हमरे लोग का अपने तनख्वाही खर्च हुआ था पैसा। चलो भैया चलो, मेहरारून का कहा कोनो गलत नहीं है। चलो पटवारी उटवारी के लेके आओ तब। अब एक लागे घरे चला जाए जीजी। और का? चलो जीजी बनी गया, खाए लो दोनों जन। हाँ भैया चलो उठो तोहरो लोग, जब तक खेतवा तो घूमत टहरत रहो तब तक ये गर्मा गर्म बनाए भाई। चलो रे भैया खा, चलो पता ही है। खाना क्यों नहीं खाई? अरे बाप रे बाप, अम्मा, ई का कहा थी जीजी? काहे नहीं खाई है? अरे बच्चा, ऐसन काहे बोला थी? चलो। ए भौजी लोग चलो। जोहली बाँट बखरा नाई होई जाई, हमरे लोग मुँह में कौर नाई। अरे बाप रे बाप, बाँट, बाँट। अरे ई का कहा थी भौजी? हो देखो, बाँट का नाम सुन के ई काहे चिघरे लागो, ई सब चौंक गयो काहे इतना? मने बाँट केकरे नाई होत है? हाँ भाई, बाँट के नाम पर इतना चौंकत काहे हो सब? मने केकरे नाई बाँट होत है? अब बोलाई थे हमरे लोग पटवारी उटवारी सेक्रेटरी आवत है। हाँ, अब जौन हुआ कहीं लागे होई, जे हम लोग का कहाँ मौका। अब बाँटे बिकने से भाई भाई को बचा नाई है, तो ही हमारा आज नाई तो काल तो कबो तो ई दिन आइबे करत। अरे तो हमरे जीते बच्चा लोग, अबहीं जब हम जीते है तो कवन जरूरी है बाँट के? हाँ भैया लोग, अबहीं जब महतारी जिए थी तो जैसे चला था चलाई दियो। फालतू बहस करे से कोनो फायदा नाई है। वाह, वाह, आई गए सेक्रेटरी पटवारी, आज हाली बाँट हो जा छुट्टी। हाँ, तो आप लोग के कहे के मुताबिक हम सारा दस्तावेज बना दिहन। अब जैसे जैसे कहे रहो, वैसे वैसे हम लोग कागज तैयार कर दिहन। अरे पटवारी सेक्रेटरी सुनो, ई हमरे रहते काहे बाँट होत है? देखल जा, जब आपके लड़कन का मन है और हमसे कहे, तो भाई हम बनाए दिहन ओहि हिसाब से कागज। अरे टेंशन काहे लेत हू, महतारी जीते बाँट बखरा होई जा, तोहू निश्चिंत हो, तोह तो और खुश होए के चाही कि अच्छा है। रहे दियो अम्मा, ना परेशान हो, अगर करत हम बाँट बखरा तो कई लेवे दियो, हमरे सबका कुल मा खुशी है। और का भाई, हुए वनहू का हिस्सा पर लाई जा। तो कैसन कागज पत्तर तैयार करे साहब, सुनाओ। अब देखो, 5 बीघा खेत है तोहरे कुल मिला, तो 2.5 बीघा तहार बड़का बेटवा, 2.5 बीघा तहार मझिलका, ठीक है? और 1 बिस्सा मा ई घरा बना है, तो ई घरा तोहरे छोटके बेटवा के नाव है। अरे बाप रे बाप, हमार हिस्सवा, ई कवन में तू दस्तावेज तैयार करो, महतारी के हिस्सवा नाई है। अब भैया 2.5 बीघा वका, 2.5 बीघा वका, तब हमार छोटका लड़कवा का करी, कटोरा लेके भीख मांगे, ओकरे नाव तो खेतवे नाई की हो, घरा लेके चाटी। अब भाई, अब हम कुछ नहीं कह सकी थे, जैसे जैसे उनके लोग कहे तैसा कह दिया। हई यह है फाइल, झिंगुर बाबू तुहूँ पढ़ सकत हो। अरे अब हम पढ़े हुए तो कहाँ है, जब हम पढ़ले ना है तो का हम पढ़ब का? तू पढ़ के सुनाई दियो हमरे लिए, बहुत है। तब और का, जब पढ़ले नाहीं है तब अब जौन कहत हो उहे मानब। मने बकिर तो हम ऐसे थोड़ो ना मान जा, मने खेतवा में हमें हिस्सा ना चाही। जब आज ई दशा है यार, आय? तब कल का माई मरि जाई, तब मरि जावे जे भूखन पूछिहैं इनके लोग। अब भैया जौन फैसला सुनावे का सुनाइ दिहन, अब हमरे लोग जाइत हन्ते। चलो हो सेक्रेटरी। हाँ पटवारी साहब, चलो। अम्मा, ई कैसन फैसला सुनाइ दिहिन रे? हम मानब नाई अम्मा, वो हमें तोहरो हिस्सा चाही, और हम अब बहिनियो के हिस्सा देवाई, चाहे जौन हुए। अब तोरे चारों लड़कन के नाव होई, तो का लेकर पाँच। जेकरे जितने रहत है, ई तो गलत बात है भाई। अब जौन फैसला सुनाइ दिहिन भैया, तौन सुनाइ दिहिन, अभी तक कम नाई जोते बोयो खायो। हुआँ हम भले शहरवा में बाटी, वही शहरवे से अपने नैहरे फोन लगा लगा अपने माई दादा से, भाई भौजाई सबसे तहार चुगली रोज दागत रहन कि मालिक बना है गाँव में हिस्सा हैसियत लेकर। तब हमार पेट भरे। और हमारा तो हमहू अपने नैहरे हरदम अपने माई वाई से बतुआई कि क्या मुजक्का है गाँव का धन लेकर खेती बाड़ी को संभारे हैं, ऐस करत हैं। अब अम्मा तुम्हें दुई रोटी से मतलब है, ढेर ना परेशान रहो। अरे भैया, मने दुई रोटिया कहाँ से आवत हो? 5 बिगहवा में कवन राजा होई गए? 2.5-2.5 बिगहा पा हो, कै टराली गोहूँ अनाज धरबो देखा। ऐसे का अम्मा हिस्सा तो हिस्सा। हे भैया, सारा दोष यही हमरे कोखी का है, माँ के कोख है, यही कोखिया से अमीर जनमत है, यही कोखिया से गरीब जनमत है। बच्चा हुआ एक कोखिया पैदा हुआ, बाकी तो केतना कोर जोड़ दिहो, एक माई खो दुई माई नाई। हे अब चलो हो, अब बैठे कौन फायदा, चलो राही में होटल में कहूँ कुछ खाए वाए लिया जाए बढ़िया। हाँ, हो नहीं कि तो ऑनलाइन कइ दिया जाए, आई जाए पिज्जा उज्जा घर ही, बर्गर वर्गर। चलो भैया, कौन फायदा है, अभी हम रहबो तो बतिये फैली। हाँ, वो हमहू सोची था। चलो अब निश्चिंत होइ गवा, सबके नाव वाव होइ गया अम्मा, अब तुहू निश्चिंत रहो, तोहरे जीता पाँट बखरा होके तुहू खुश होए के चाही। चलो, चलो उठो सब है। चलो। वाह, कैसे निहाल होके बलोरम बैठा था सब। हम ई दिन देखे तो बड़ा, हम नाहीं जानत रहन हमार पुतऊ। हे बच्चा, तो कुछ नाहीं पायो। अरे रहाई दे रे अम्मा, इतना जीव ना छोट कर। जैसे नियत तस बरकत होत रे, नसीबिया में होई तो बहुत आई जाई, भले नाहीं पढ़े लिखे, ये अंगूठा टिया खाई। बता ले, हम तो ये सोचे रहन कि चलो दुई भाई हमार अंधाधुंध कमात है, तो हमरे एक भाई बस हिस्सा हैसियत नाहीं मंगिहैं, गाँव गढ़ी थोड़ बहुत जौन है खेती बाड़ी अपन जिए जागे दिहैं। बता, जेकरे जतना रहत है, उतना लालच रहत है। चलो हो, कौनो टेंशन नाहीं है, अपने लोग के हिस्सा में अम्मा मिल गई, इन्हीं की सेवा वेवा करा जाए, इनसे बढ़ के क्या है। हे हमारा बच्चा, अब हम का करी? सोचे रहन खेती बाड़ी इतना नाहीं है, जवन 4-5 बीघा है, कुल इतना अमीर होइगा है, उन्हन कहि दिया भाई जे खाए तो उल्टा होइगा। हम महतारी होई, हम सबके सोची था, हम केहू गलत नाहीं सोचत रहन, बकिर तो काउ कही। हम अब तक सोचबे और सोच के मरि जाबे, जाने, सोच वोच ना। चलो, उनका हिस्सा रहा, उनके मेहरारू का आँखी में खटकत रहा, लई गइन सब, लई जाए दे, खुश रहे दे अपनी जिंदगी में उनके लोग का। केहू के हिस्सा का हमार लालच नाहीं है। हमें घर उठाए लई जा, हम कहूँ छपरा छाक रही है। चलो निकालो खाना, अम्मा खाए, उनके लोग तो बिना खाए चला गए। चलो अम्मा, चलो बहिनी, नंदियो। काव खाए, काव ना खाए। हे अम्मा, अब हम वो चली थे रे अम्मा अपने घरे, अब मिल मिला लिहन, अघाई गन। काहे बहिनी रुक गई? रुको बच्ची, दुइ चार रोज तक जायो। अरे हमार भैया भौजी, तोहरे लोग के लगे रही का हो गए जौन रुकी? तोहरे दुई परानी तो हरदम बोलत रहन, जही करत है तही सबके नजर में बेकार रहत है, कुल संभारे रहे हो, आज बेईमान होइ गए हो। अरे बहिनी, दुनिया की रीति है रे, जब भाई लोग वही में से कुछ जने बाहरे रहत है, कमात धमात है, तो जौन गउवाँ में संभारे रहत है, ओका बेईमाने जानत है। तू ही बाबू आन पूछ लेत रहो, चली आवत रहन। उनके लोग अमीर मनई है, के का पूछा था। अम्मा, चल तोरे साथे एक और खा ली, नहीं तो खाबे नहीं करबे, ओकर बाद बैग वैग उठाई हम जाए अपने घरे दुआरे। चलो हमार बचवा, नहीं रुकबू? नहीं, का रुकब, बहुत दुख होत है। हम अपने नैहरे आए रहन, हमार दांत बड़ा बड़ा है, हमार नाव दतुला है, हमार जितना पुरान भैया भतीजे कुल हमें देखा न बिड़ऊ, हम सब जानत हैं कि ये दतुला बुआ हुआ है। ई कहानी खतम नाहीं भा है, अब एकर अगला भाग बिहान देखे, बहुते मजेदार बना है। अब आगे का का हुआ था, यह वीडियो का आधा बिहान देखाई जाई। अम्मा, चल उठ। भैया, चलो, तनिको दिल मा दुख ना राख्यो। का करबो, जौन अमीर हुआ था और ललचाहा हुआ था, का पाँव का भरी ढेढ़ हम। चलो बच्ची, नाई दुखी है। दुखी काहे नाई है बहिनी, दुखी तो है यहाँ। ऐसा खाली कहि दिया था। लेकिन चलो, खाओ पियो, जस जस करी तस आगे देखा जाए का होत।